अब का होए भगवान, चुलबुलवा के माई के 25,000 के मोबाइल हेरवाए दिहन। मोटकी जब जान जाए तब तो हमार कचूमर निकाल ले। अरे मोरी माई हो, डर के मारा तो हमार हथवा गोड़वा कांपत बा। ए भगवान, अब का होए? लावा चुलबुला के पप्पा, मोबाइलिया दिया। अरे मोरी माई हो, ई तो मोटकी आइ गए, अब तो हम गयन काम से। लावा मोबाइलिया देते नहीं, देखी चार्ज ना हो तो लावा चार्जिंग पे लगाइ देई। अरे चुलबुला के माई। का मुँह बाई के खड़ा है? कहत है मोबाइलिया देते नहीं। अच्छा ले, ई ले मोबाइलिया ले जा, चार्जिंग पे लगाइ दे। ई का आय? अरे मोबाइल और का आय? ई खचारा मोबाइल नाहीं मांगत हई हम। हम आपन वाली मोबाइलिया मांगत हई, आपन वाली। हमार जौन स्क्रीन टच वाली रही मोबाइलिया। ई डब्बा वाली कबाड़ा मोबाइल पकड़ावत है हमें। हमार वाली मोबाइलिया का होइ गए? स्क्रीन टच वाली। अरे चुलबुला के माई, उ तो मोबाइलिया हेराइ गए रे तोर वाली। का? हमार मोबाइलिया हेराइ गए? अरे इतना महंगी 25,000 के मोबाइल रही हमार, स्क्रीन टच वाली, हमार बाबू लइके दे रहे हमें। कैसे हेरवाइ दिया तू? कहत है हमार मोबाइल सीधे में लाके दे दिया, नाहीं भरमांसी बिगड़ जाए, जाने रहा। अरे चुलबुला के माई, तोर मोबाइलिया यहीं खटिया रख के चला गा रहन लेटरिन देखे। आ छेदी काका से कहि के गा रहन कि देखे रहे मोबाइलिया। अब इहे कुल काम रहि गा बा तोहे, जा सबके लेटरिन देखत है। अरे चुलबुला के माई, लेटरिन नाहीं देखे गा रहन, मतलब लेटरिनिया में पानी नाहीं आवत रहा, तो वह पनिया ठीक करे गा रहन। तो हमार मोबाइलिया कैसे हेरवाइ दिया तू? अरे बतावत तो हई रे, मोबाइलिया खटिया रख के चला गा रहन, वह लेटरिन के टोटिया सही करे, और जब लौट के आएन तो देखत हई ये मोबाइलिया ही ना रही। तो हम पूछन छेदी काका से कि मोबाइलिया का होइ गए, तो छेदी काका कहिन कि मोबाइलिया कुकुर एक ठे उठाए लइगा। का? कुकुर उठाए लइगा मोबाइलिया? हमें तो चूतिया बनावत है। कहूँ कुकुर बिलार मोबाइल लेके जात है? कुकुर बिलार कब से मोबाइल चलावे लागे? वह स्क्रीन टच वाली। अरे पता नाहीं रे चुलबुला के माई, कुकुर बिलार चलावत है मोबाइल कि नाहीं चलौते, लेकिन उ बुढ़वा सार हमसे यह बताइस कि मोबाइलिया एक ठी कुकुर आए सार उठाई लेके चला गा। अरे उ बुढ़वा बहुत चोट्टा बा, ओहे बुढ़वा चोराइ के लइगा हो मोबाइलिया, जाए के बुढ़वा से मोबाइल लेके आवा। बुढ़वा नाहीं चोराए रहा रे मोबाइलिया, हम झारी लिहन ओके बुढ़वा के। कायदा आगे पीछे सब चेक करेन, कौनो थैली में नाहीं रखे रहा सार बुढ़वा मोबाइलिया। हमें तो लागत फुरे सार कौनो कुकुर लइके चला गा मोबाइलिया रे तोर। कुकुर और बिलार हम नाहीं जानी जाने, हम तोहे मोबाइल देहे रहे, हम तोहिन से लेबो करब। हमार स्क्रीन टच वाली मोबाइल लाइ दिया चाहे जहाँ से। अरे अब कहाँ से लाई रे तोर मोबाइलिया हम? कुकुरो के तो ना चीन्ही सार कवन कुकुर रहा लइ गवा तोर मोबाइलिया। से हमार नेटव खतम होइ गा रहा। ई जान सार कुकुरा लइ गा रहा हुए पिक्चर उच्चर देखे के ताईं। नेटा खतम बा, रिचार्जवा खतम बा, अब पिक्चर उच्चर ना चले कुछ, अब की जान फिर से वापस दइ जाए मोबाइलिया कुकुरा। हाँ, तोहार मौसिया आई ना कुकुरा, अब लाइके दइ जाए तुम्हें मोबाइलिया। अरे तो हम काव करबे करी रे चुलबुला के माई? तोहरे लगे खाली दुइये चारा बा, पहिला जाए हमार मोबाइल लेके आवा, नाहीं जौने कंपनी के हमार मोबाइल रही वही मॉडल के हमें नई मोबाइल लाइके दिया। 25,000 वाली हमार स्क्रीन टच मोबाइल रही, हमें लाइके वह दिया। अरे 25,000 रुपया कहाँ हमरे लगे बा, 25,000 के मोबाइल लाइ तुहे दी? हम ई कुल नाहीं जानी, चाहे कर्जा लइके दिया मोबाइलिया हमें, और चाहे अपन किडनी बेच के दिया, हमें हमार मोबाइल लाइके दिया। अपने नैहरे हमें फोन करे के बा। अरे चुलबुला के माई, हमरे लगे इतना पैसा नाहीं न रे। अरे वैसे न इतना कर्जा ले हई, अबहीं केहू कर्जा नाहीं दे पाए हई, के हमें दे कर्जा फिर से? तोहरे रोए गाए से हम पसीजे वाली नाहीं हई जाने, हमें हमार मोबाइल लाइके दिए बस, और हम कुछो नाहीं जानित। अरे महारानी, पैसा कौड़ी हइये नाहीं ना को हमरे लगे, कहाँ से लाइके दी रे तनिका मोबाइल? कहत हई हमार मोबाइल चाहे जैसे लाइके दिया, नाहीं तो तोहर ई भद्दरा उतार लियब हम। अरे चुलबुला के माई, हमार जान बख्श दे रे। अरे माफ कइ दे, हमार गलती से हेराइ गई तोर मोबाइलिया। तू हमार मोबाइलिया लाइके दियबा कि नाहीं? अरे कहाँ से लाई रे तोरी ताईं मोबाइल? कहत हई इतना रुपया नाहीं ना रे हमरे लगे। हाँ तो लिया फिर। अरे मोरे माई हो, अरे छोड़ दे रे चुलबुला के माई। ए लिया, ए लिया, इनका 2 घंटा का मोबाइल का देखे गए, रोज बैठी है। अरे मर जाब रे चुलबुला के माई, छोड़ दे। ए लिया, ए लिया, ए लिया। अरे मोरे भैया हो, अरे गोहार लगा भैया, बचावा, मार डरात बा मोटकी। ए अम्मा, ए बाबू, बचावा हो, मार डरात बा मोटकी। आज केहू ना बचाए पाए तुम्हें। अरे मोरे भैया हो, मरी जाब। अरे छोड़ दे रे, छोड़ दे रे चुलबुला के माई। ए गोहार लगा, बचावा हो, नाहीं मार डराए मोटकी हमार। अरे का भा, का भा बनवारी बेटवा? अरे ये देखत है तो मोटकी अपने बेटवा के मारत बा। अरे बाबू, अरे दुल्हनिया छोड़ रे, बनवरिया छोड़। काहे मारत है रे हमरे बेटवा का? आज इनका हम छुआवा ना। अरे बचावा, अरे मोरे भैया, बांट रहा है मोटकी हमाई। मोटका छुआवत है कि ना हमरे बेटवा का? ये लखा बुढ़ंचा हमरे बीच में बोलियो ना। ना हित का कोई लेबी रे मोटकी है, का कोई लेबी ते है? मोटका भाई हमें जानती ना तू। कहा भाई छोड़ दे हमरे बेटवा का। ना है तब भाई झोटवा उजाड़ के ही पटकत में तू है तो सही हो जाबू मोटका। काहे मारत है रे हमरे बेटवा का आय? हमार 25,000 के मोबाइल हेरवाए है तोहर बेटवा। और काहे ते मारत है? का? 25,000 के मोबाइल हेरवाए दिस बनवरिया? और का? और का बहाना बनावत है कि कुकुर लेके चला गा मोबाइलिया? अरे तो मोटका मोबाइल हेरवाए दिस तो का ओका मार रहा तू? आ भाई मोटकी छोड़ दे हमरे बेटवा का, ना तब तनिका हम यही उठा उठा पटकब। हाँ, छोड़ दे हमरे बेटवा का, ना तब हम आओ लाठी उठाओ ना, यही मार मार गिराए दे तुमका मोटका। ये लखा बूढ़ा बुलंचा ज्यादा बोले ना, नाही तब बुलाओ पुलिस, और दहेज प्रथा केस लगवा के कुल घरे के अंदर करवा दिए। अरे दुल्हनिया पुलिस थाना ना बुलवा रे, घरे के मामला है, घर ही में निपटा लिया जाए, वह सही बा। अरे बचावा बाबू, ना तो मैं मार डराए मोटकी। अरे दीदी छोड़ दे जीजा का, नहीं तो मरी जाइए। जब तक ये हमें मोबाइल लाके देंगे ना, तब तक हमें इनका छोड़ब ना। अरे सड़वाइन बचावा हो, अरे मोटकी समझावा, अरे मार डराए हमई। अरे जीजा तो मोबाइल ये दे दिया ना दीदी के लाए के। अरे कहाँ से लाके दे दे मोबाइल? 25,000 के मोबाइल चाहिए का? हाँ, 25,000 वाले मोबाइल हेरवाए हैं तो 25 वाले मांगबे करब। अरे सड़वाइन हमरे लगे इतना रुपया नहीं ना का दिए का मोबाइल अब। अरे जीजा तो लोन पे लेके मोबाइल ये दे दिया ना, 500 में मिल जाए 25,000 वाली मोबाइल ये। आ? 25,000 वाली मोबाइल 500 में मिल जाए हो सड़वाइन? अरे चुलबुला माई छोड़ रे, हम तो मोबाइल लाइक दिए थे तैका, नई मोबाइल लाइक दिए थे। जा फट से लाइक दिया हमें नई मोबाइल 25,000 वाली। क्या मटका अब्बा लेके आवत है, तोहरे मुंह पे मारत है 25,000 वाली मोबाइल। हाँ सड़वाइन बतावा कौने दुकानी में मिलत है हो ई 25,000 वाली मोबाइल 500 में? अरे जीजा 25,000 वाली मोबाइल 500 में ना दे दे के हो तो। अरे सड़वाइन अबहीं तो कहत रही तू कि 25,000 वाली मोबाइल 500 में मिल जाए। अरे पूरी बतिया तो सुनबा जीजा। देखा 25,000 वाली मोबाइल किस्त पे ले लिया, 500 रुपया जमा करे के पड़े पहले दिन, और ओकरी बाद हर महीना किस्त जमा किया करे। अरे ई किस्तियों पर मोबाइल मिलत हो सड़वाइन? हाँ जीजा बहुत जगह ही मिल जात है, आराम से मिल जाए, बस अपन आधार कार्ड लेके जाया। अरे आधार कार्डवा तो हइये बा हमरे लगे। हाँ तो जा जीजा बाजारे जा, आ कौनो मोबाइल के दुकाने चला जाबा, कह देबा कि किस्त पे हमें मोबाइल चाहिए तो तुरंत दे दे। 500 रुपया जमा करे बस, आ आधार कार्ड और आधार ले ले। अरे ई तो बहुत बढ़िया काम बा। भाई जात है बाजारे, 5 मिनट में लेके आवत है मोबाइल नहीं 25,000 वाली। हाँ, धीरे धीरे हर महीना दिया करब किस्त और का। अब हियाँ खड़े खड़े का पोज मारत हा? जाते ना मोबाइल ये लेके आवा जल्दी। जात है मटका जात है। लाओ निखार बे सुखा मोबाइलिया, लाओ यहीं बेच दिया जाए। हाँ बतावा बुढ़ऊ दादा, कौन मोबाइल चाही? अरे बेटवा मोबाइल नाई चाही हमरे सबका, मोबाइल बेचे आए ही हमरे सब। अच्छा अच्छा मोबाइल बेचे आया, हाँ लावा देखी कौन मोबाइल आ, कौने ब्रांड के? दे बे सुखा, निखार मोबाइलिया। लिया भैया लिया, देखा यह मोबाइलिया आए। अरे ई मोबाइल तो बढ़िया ब्रांड वाली है, अबहीं नई भी दिख रही है, तो बेच काहे रहे हो बुढ़ऊ दादा? ई चोरी का माल तो नहीं है? अरे नाही बेटा, चोरी के माल ना आई, ये हमरे पतोहिया के मोबाइल है। हमार पतोहिया अब दूसर मोबाइल ले लिहिस एसे बढ़िया वाली, तो हम कहन लावा एका बेच आई। अच्छा अच्छा। हाँ भैया, सस्ती वाली ना आई, लोकल सोकल, महंगी वाली मोबाइल आई, 25,000 रुपया खरीदे रहन। हाँ हाँ भाई, महंगी वाली तो है ही, वो तो मैं कुछ थोड़ी कह रहा हूँ। हाँ बेटा, 25,000 के खरीदे रहन, और अबहीं एक्को महीना ठीक से चली ना आए न जान्या, तब बतावा कितना रुपया देबा? देखा बुढ़ऊ दादा, ई होई गए बा सेकंड हैंड मोबाइल जान्या, एके 10,000 से ज्यादा ना मिल पाए। का? खाली 10,000 के ही मोबाइल बिकाए? अरे सारे, 10,000 में इनका मोबाइल ये दे दिया हम। अरे सारे चूतिया समझे हमरे सबका, बहुत मोबाइल हमरे सब बेचा खरीदा जात है। 25,000 के मोबाइल सरऊ 10,000 बतावता है दाम। अच्छा ठीक है, 10 नहीं 15,000 मिल जाएगा आपको इसका। अरे बेटवा, 15-15 नहीं, 20 लगावा, 20,000 में लाई लिया। अबहीं नवे मोबाइल देखा था, का खरोच नाई लाग बे अब पे। अरे नहीं बुढ़ऊ दादा, ये 15,000 से ज्यादा मैं नहीं दे पाऊंगा इस मोबाइल का। अरे छेदी काका, चोरी के माल आ, बेच दिया, 15,000 बहुत बा। अच्छा ठीक बा बेटवा, लावा 15,000 दे दिए, लाई लिए मोबाइल। जा तू याद करबा कि केहू बेचे रहा इतना बढ़िया मोबाइल। ठीक है बुढ़ऊ दादा, मैं अभी पैसा दे रहा हूँ आपको। हाँ लावा भैया लावा, जल्दी पैसा लावा। हाँ, ई बड़ी दुकान लागत बा मोबाइल के। यहाँ 25,000 वाली मोबाइलिया मिल जाए हमारी जान। बड़ी भीड़ो लागी बा, बहुत मनई खरीदता है मोबाइलिया। अरे, ई बुढ़वा सुखवा हियाँ का करता है? चली अंदर में देखी तो। हाँ तो बुढ़ऊ दादा, और मोबाइल वोबाइल बेचे के हो तो बताया, यही दुकानी पाया। हाँ, हाँ, ठीक बा बेटवा, आवा जाए, अब यही दुकानी में आवा जाए। चला छेदी काका, अब निखरा हियाँ से, पैसवा मिलिन गा बा, चला दारू वारू खरीदा जाए, मुर्गा उर्गा बनावा जाए, ओकरे बाद पार्टी हुए जम के। अरे छेदी काका, सुखे का करे आया है तोरे सब हो हियाँ? अरे बनवारी बेटवा तू? अरे सुखा, मोबाइल वोबाइल खरीदे आए है इसका? अरे नाही भैया, मोबाइल ना खरीदे आही, बस वैसे टहरे घूमे आए रहनी ही। हाँ बेटवा, बस वैसे टहरे घूमे आए रहन। अच्छा, तू का करे का आया है बनवारी बेटवा हियाँ? अरे छेदी काका, भाई जौन चुलबुला के माई के मोबाइलिया हेराई गए, अब वो मोटकी हमरे जीव का पड़ गई बा, वही ताई आही मोबाइल खरीदे नहीं। हाँ तो बतावा भैया, कौन मोबाइल चाहिए हो, कौन ब्रांड के, कै हजार तक वाली चाहिए? भैया चाही तो हमें 25,000 वाली मोबाइलिया, लेकिन पैसा ना है ना हमरे लगे ज्यादा, 500 रुपया लाए है, बाकी पैसा जवन है किस्त पे दियब हम। अरे कौनो बात ना है ना भैया, किस्त पे आराम से मिल जाए तुम्हें मोबाइलिया, 500 रुपया जमा करे के पड़े, आधार कार्ड दिए के पड़े। अरे भैया आधार कार्ड के चिंता ना करा, आधार कार्ड ले आई, फोटो कॉपियो ले आई। अरे भैया तब तो आराम से मिल जाए मोबाइल तुम्हें, चिंता ना करा, लेकिन पहले ये मोबाइल पसंद कर लिया, कौन चाहिए तुम्हें। हाँ हाँ लाओ देखाओ भैया, बढ़िया कौनो नया ब्रांड, 25,000 वाली स्क्रीन टच मोबाइल देखाओ भैया तो। हाँ रह जा भैया, 1 मिनट, 1 मिनट, देखावत है। कहाँ गे मोबाइलिया भाई, जौन लिहन वह दे दिया कसारे का। आई देखा भैया, 25,000 वाली स्क्रीन टच मोबाइल, एक नंबर के मोबाइल बा, पिक्चर उच्चर एकदम झकझकाए के चले। अरे, ई तो सार वह मोबाइल दिए तो बाबे, जवन अपने सब बेचे रहे न वहीं के। हाँ हो छेदी काका, अब तो बनवरिया जान जाए। अरे वाह, मोबाइलिया तो बहुत मस्त लागत ही बा। हाँ, ले देखा भैया, ले। ई तो जैसे हमार मोबाइलिया लागत ही बा, जवन चुलबुला के माई क वाली मोबाइलिया रही, एकदम सेम टू सेम ऐसे रही। अरे अब भैया कौनो दिक्कत ही ना है, बहुत बढ़िया मोबाइल बा, हैंग वैंग ना होए। रहिए देखी तो खोल के। अरे ये देखा, यहाँ तो हमार फोटोइया बा, यह चुलबुला के माई के फोटो बा। अरे हमरे सढ़ुआइनी के फोटो बा ई तो। हाँ बताओ भैया, पसंद आए मोबाइलिया? अरे सारे मोबाइलिया तैका कहाँ मिली है? अरे भैया का मंगाए है ई दिल्ली से। ओ तेरी ऐसी तैसी, सारे हमार मोबाइल और हमारे यहाँ फोटो बा, कहता सारे दिल्ली से मंगाए है। अरे तहिन हमार मोबाइल चोरा के लेके आए हमरे घरे से। अरे नहीं भैया, ये हम चोरा के नहीं लाई तोहार मोबाइल। तब सारे हमार मोबाइल तोरे दुकानी कहाँ से आए गए? बताओ तो सारे कि बुलाए पुलिस। अरे भैया, ये मोबाइलिया, ये नहीं बुढ़ऊ दादा, ये जने जौन है, ये नहीं बेची नहीं हमें। का ई बुढ़वा सार बेचिस ई मोबाइलिया तहीं का? हाँ भैया, हाँ। अरे सारे बुढ़ावा, तै सारे हमार मोबाइलिया चोरा के हियाँ लाके बेचे है? अरे बनवारी बेटवा। अरे अब का होए छेदी काका? अरे बुढ़ऊ, हमार मोबाइल चोराए के कहत रहे, सारे कुकुर उठा लेगा हमार मोबाइल। अरे बेटवा, हम नहीं न अकेले ना आए रहन, ये सुखवा हमरे साथे रहा। का ये सारे आज तोहरे दुइनो जने के ही चमड़ी उधेड़ दियब। ले ले सारे, ले। अरे मोरे भाई हो, अरे बनवारी भैया ना मारा। ले ले सारे, ले, ले। अरे बनवारी बेटवा, अरे छोड़ दे, छोड़ दे बेटवा, अरे गलती होइ गई, गलती होइ गई। सारे बुढ़ऊ मोबाइल चुरा के चूतिया बना के सारे भाग आए तू हमें। ले सारे, ले। अरे मोरे भैया हो, अरे मरी जा बनवारी बेटवा, छोड़ दे, छोड़ दे बेटवा, गलती होइ गई, माफ कर दिया। अरे गलती होइ गई, तोहन के जाति सारे आज हमार मेहरारू कितना मारे बा हमें, तना हम मार खाए सारे ओके डबल आज तोहरे सबका सारे मारब। ले ले। अरे भैया, अरे बनवारी भैया, छोड़ दे, मरी जाब हम। अरे बनवारी बेटवा, छोड़ दे, छोड़ दे। अरे माफ कइ दे बनवारी बेटवा।